कुल चीजिया के। का जनी का ये सब अपने नैहरे से सीख सीख आए हैं, हम तो इहे नाहीं जानी पाइत। घुघरी उघरी कुल अभियाई दिहे बाटे, अब लावो चाही। अइया नानी लोग, दुधवा, दुधवा तो नाहीं ने अपने घरे गइया के। अरे अम्मा, दुधवा हम बड़की जिज्जी से कहे हई, वो कहूँ से इंतजाम कइके लइके अइहैं। नानी लोग, पुरबाही के गइया लागत है, तैसे कहे हन कि जाए कहि दिहे कि हमका दुधवा दइ दे पंचमी के दिना। कहे है कि नाहीं तोहने? मोटकी फोटकी कवन भरोसा? लाए तो अपनी ताई लाई के तोहरे सबका दिए। अरे काहे ऐसे कहत हउ अम्मा, काहे ना दिए? ए मोटका, कौनी जून जाबू घुघरी उघरी चढ़ावे? गाँव भर के मेहरारू चली गई, तोहरन भरोसा हमरो भाई क्यों नाहीं देवा दूध लावा चढ़ावे भोलेनाथ का। अरे मोटकी, दुधवा लइके आए, लागत बा आज तोहर पंचमी जगावे के पड़ जाए हमका। तब भाई तू सोझाबू। हाँ, हाँ, अम्मा, हाँ, कहे आई पुरबाही से दुधवा का। तो कहे हो मोटका, तो काहे लइके आई? सबेरे तो उनका गइया लागत है। का कहत हो अम्मा? अबहीं तो दुधवा नाहीं लइके आई। हमें लागत है ना कि कऊ जने का दुधवा दिया थी, यही नाते नाहीं लाए पाई अबहीं। अब के जाए कुछ देर में लइके उबे करे। मोटका नाहीं तो सब जात बा पूजा करे, अरे बैठी अगोरत ही आए अबहीं। का जानी कब लइके अइहैं कि ना लइके अइहैं, दकौनी जुए जइहैं चढ़ावे। तो पुरबाही होए पुरबाही, दूसर खाई उ तेज नाहीं करते, आपन हुआ तो भले तेज करत है उ। जा मोटका, तोहरन भरोसे हमरे दूध नहीं ताकत है टुकुर टुकुर। जा दूध लइके आवा। ए अम्मा, ठीक बा, लावा दूध हो जाते ही लावे। का लइके जाई अम्मा, बाल्टी की डल्लू? मोटका नाहीं तो, अरे तू दहिया से मोटी ना हऊ, अकिलिया से एकदम पैदर है, हऊ पैदर है। अरे भगवान का चढ़ावे ताई एक गिलासी दूध लावे के बाटे, तो तू बाल्टी लइके जाबे? डरमवा लइला बड़का डरमवा मोटका। अरे अम्मा, पूछतिन तो है, तो काहे गुस्साती हऊ? गुस्सा वाला कमवा करे हऊ तोरा सब, मारे हऊ, दिमाग खराब कर दिए हऊ हमार। हम जाओ नाहीं तो अपने पतोह के नाहीं चिल्लाए पावत हई, पता ना का हमरे ऊपर चिल्लात ही बहिनी। तो आई तो लड़की देखी नाहीं लगे, और मिल जाती उनका बूढ़ा। तो कहीं के लड़का जिज्जी, नाग बाबा आ जाते अपने घर, अब फूंक के, अब बुढ़ंचो के लेके चला जाते, फुर्सत मिलत अपने सबका। आवा सावन के त्योहार, झूमे मनवा हमार, कहिया अउबा हो बलमुआ सावनवा मा। आवा सावन के त्योहार, झूमे मनवा हमार, कहिया अउबा हो बलमुआ सावनवा मा। पुरबहा बहिनी, ए पुरबहा बहिनी। अरे बड़की जिज्जी, बोला। नी कब चलबू भोलेनाथ के पूजवा करे? ए दीदी, ये दुधवा गाँठ में जाई, दुधवा धाय आई, तब चली नहा धो तैयार हो जाई, तब फट से चली। चलिया पुरबहा बहिनी, हमार बूढ़ा दूध ताई कहे रही है, हम भुलाई गए तुसे कहे खातिर कलिया, तो तिनचिक दे दे तू बहिनी, हमका नाग बाबा के चढ़ावे खातिर। अरे तो लाई ला दीदी, ये कोनो पूछे वाली बात हुए? जब तोहरे रहत है तो हमहू तो मांग मांग ले ले आवत रहे। तो ठीक बा पुरबहा बहिनी, दे दा, आ जान ले बहिनी ना लेके जावे ना, तो जान ले बूढ़ा हमार एको गत न बाकी लगे ही बहिनी, जौन जौन गारी देखी का बताई, कानी किरवा झरी जाए। अरे नाहीं दीदी, काहे ना दियाबे चढ़ावा बजावे ताई? अरे एक गिलास लेके जाई हाली से। हाँ दीदी, चला घर में चला, तब तो गिलास हम दियाई। अरे दीदी, जा जल्दी नहा धो तैयार होइके आवा, तू सबसे बेर लगावत हूँ। हे अम्मा, हे। का बा मोटका? ये अम्मा, दूधवा ना आयन। चला, कम से कम एक कोन तो उखाड़ू तू। एक काम करा मोटका, जा केहू घरे एक मुठा लावा पावा, तो मांग लावा, और चला सब जनी मिलके चढ़ाए आवा। कहियो पूर धरे बाटे हमरे घरे, बिना दूसरे घरे मांगे। त्योहारों के दिने बिना मांगे काम नाहीं चलते। ऐसे पतोहन की जाति। देखा, उन्हें ठकुराइन खिया हुए, उन्हें धान वान उनके माई से बटोर के धरे रहा थी, उन्हें लावा वा भुजाए हुई है सही अगत का, उन्हें खिया से मांग लावा। ढेर दइया तो चार दाना दे दइया, वही में होई जाए। ठीक बा अम्मा, चला दूधवा लेके जा, हम जाई देखी पाई तो ले आई के हो खिया से। अब हुए कभी बुढ़िया हमइन के दौड़ाए। चला कौनो बात नाहीं बहिनी, बहरे रहा में हमका मजा आवत है। इनकी बहिनी हवा बयार मिलत है, मेहरारू मिल जाती, उनसे बोल बतलाई लिया इथे चार गाल। हाँ बहिनी, तंची मनोरंजन हमार होई जात है। अब खड़े खड़े हमार मुँह का ताकत है दोनों जनी। गबा मोटकी लावा आने, और तो सब जाती थरिया में चना, गेहूं और दूध, फूल, माला, अगरबत्ती, धूप बत्ती, कपूर और दुइ ठी पाने का पत्ता और जौन बाटे लवांग, लवांगिया धइल हूँ, फूल सहित। के थरिया में सजाए के धरा, और अच्छत धइ दिहु थोड़ा का धोई के। हाँ, चाउर दिन, जिन धरत जाऊ, खड़ा खड़ा चाउर धरियो। टूट रहे, जौन टूट टूट चाउर रहे, तो उनका बीन लियो दोनों जनी बैठ के। कुल जुटे जुआ के थरिया में धरा सजाए बजाए के। और मटकी आई जाए, तबे लागे चला जाए, सब चढ़ाए बजाए आवा जाए। ठीक भाई, अम्मा जात है दोनों जनी। अकेला आगे जाए कि त्योहार का आई जात है, हमारे घरे तो महाना भारत हो जात, महाना भारत। जाई बहिनी, हम नहाए धोली झटपट, तब वही लागे जाई पूजा पाठ करे। पनिया झमक बरसई देखा मोरे अंगनवा में, आजा पिया सवनवा में ना। ओ पनिया झमक बरसई देखा मोरे अंगनवा में, आजा पिया सवनवा में ना। अरे वाह चमेली बहिनी, नंदोई के याद आवत बा का? जा भौजी, तू गजब मजाक करत हियो। नाही बहिनी, हमका लागत बा नंदोई के याद करती हऊ। अब भाई काहे न करा, नया नया बियाह भवा बाटे, सावन लागे बाटे, नंदोई आ जाते तो नंदोई के साथे खूब जमक के झलुआ अलुआ झूली थे। हाँ भौजी, लेकिन वह अइहैं कहाँ? काहे ना अइहैं बहिनी, बलाई ला फोन कई के। अरे नाही भौजी, उनका छुट्टी उट्टी नाहीं रहत, वो बहुत बिजी रहत हैं। उनका नौकरिया से नाहीं छुट्टी मिलत उनका। अब हम इतना दिन से हियाँ परी है भौजी, ना अब तक हम कब ना चली गई हुई। हम तो सोचत है भौजी, अब की आई गई है ना, तो हम डायरेक्ट उन्हीं के लगे जाबे। ससुरारी अकेले रहे में बहुत दिक्कत होत है भौजी। बहिनी, कौन दिक्कत होत है? सास ससुर तो होबे करिए तोहरे। आ भौजी, सास ससुर है तब तो इतना दिक्कतिये बा। और जानती हो ना भौजी, एक थी हमरे नंदी बा। अरे भौजी, महा डाइन बा। अरे मोरी मैया, ई का कहत हिया बहिनी? बहिनी, अबहीं दुइयो चार महीना नाहीं भवा तोहार बियाह भए, इतना जल्दी बहिनी तू कचाई गऊ ससुरे से? भौजी, हम दसो दिन ना रह पाई बा घर में, लेकिन पता ना कैसे रहिन गए 2 महीना ले। ए तो बहिनी, तोहार परिवारवा ना सही बा का? दीदी, नंबर एक का हरामी है कुल परिवारवा, का बतौबे करी। हमार नंदियो भौजी सारा दिन परी रही है खटिया पे, जल्दी उठबे न करी है। उठिए 10 बजे, उठिए दतुन मंजन करिए, झाड़ पोंछ लइहे, लाली लिपस्टिक लगाई लइहे और तैयार होइके फट्टे निकल लइहे स्कूल। और स्कूल से अइहे, झोरा बाहर फेंकिहे और दो थरिया बैठ के ली लइहे और ओकरे बाद फिर पसर जइहे। 5 बजे ले जी भौजी सोइहे और सोए के उठ के बाद फिर मोबाइल लेके बैठ जइहे। बूढ़ा टूढ़ा जौन है तो खटिया बैठे बैठे खाली हुक्म डोलाइहे, दुल्हन चाह बनाई दे, दुल्हन नाश्ता बनाओ कि नाय, बहू खाना बना कि नाय बना। हौ, बुढ़ऊ भगवती काटू तो और कचुआई रहे हैं भौजी, जैसे लागत है टीबी होई गवा, टीबी होई गा है। जब देखा तो जहाँ देखा वहीं खखार खखार थूकत रहत है। भगवती काटू हमेशा खसते रहत है। राम जाने भौजी कहत है कि हमरा इतना घिना लागत है कि हम का बताई। मन का भौजी कुल मिला मर जाते छुट्टी पाई जाए। अरे मोरे मैया मैया, ई का कहत है बहिनी? का कही भौजी, सात दिन से हगिया छिछवाए रहत है चारा हुआ, हमें बहारी, बटवारी, माजी, धोई, बनाई, खवाई, और से मूड़ो दिया हमें करी। जंघिया तक आपन केउ नाहीं धोवत, जंघिया तक। सबके लुगा, लत्ता, चड्डी, बंडी, कपड़ा, धोती, ब्लाउज, पेटीकोट, कुल हमें का धोवे के पड़त भौजी। हाँ बहिनी, तोहार बुढ़ऊ रिटायर होई गए हैं सरकारी नौकरी पर से, और अबहूँ पेंशन पावत हैं, और तोहार बूढ़ा, बूढ़ पुरनिया होई गए हैं। अबले तोहार बियाह जवन नाहीं भय रहा, अबले तोहार बूढ़े तो घर दुआर बहिनी कुछ सवाचे रही होइहैं, अपन करत धरत रही होइहैं। हे बहिनी, मैं बियाह जवन करत है बेटवा के कि पतोह आवे तो इनकी सुख मिले बहिनी, एक और बना बनावा केउ दिए, प्रेम से खाई। और ससुरो ये कुल चाहत है बहिनी, हमार पतोह आवे, घर दुआर अपन सवाचे, सिरजे संभारे, तो बात देखें, घर परिवार देखें। हमरे सब बूढ़ पुरनिया होई गई, हमरे सबके देखभाल करें, सेवा सुबीत करें। नंदी का का बहिनी, बेचारो पढ़त लिखत ही आई। बहिनी, पढ़े लिखे वाले बिटिया बेटवा का बहुत टाइम चाही बहिनी। ढंग से जब कहूँ पढ़ी लिखी लइहैं बहिनी, जिंदगी में तोहार एहसान करी मनी है कि हाँ, हमार भौजैया हमरे साथे इतना करे रही, हमार मदद करत रही, तब हम आज कुछ बनी पाएन पढ़ लिख के। बहिनी, पढ़ लिख के नौकरी चाकरी भगवान की दुआ से पाई जइहैं, तो बियाहे गौने में तोहार बहिनी मदद होई जाए, और ज्यादा रुपया ना खर्चा हुए। पूरा भौजी। और का बहिनी, और तोहरे घर में पाँच जात है, सास, ससुर, तोहर मनसेधू नंद और तू। पाँच जने खा बहिनी तो जान ला कि मिनटों में बनत बहिनी, मिनटों में हंसत गावत। क्यों बहिनी, हमरे जान ला कि 16-17 परिवार है बहिनी, और देवराना जेठाना मिलके बनावत है, खियावत है, सहितत है, माजत है, खेतो बारी बहिनी कुल देखा हमरे सब संभारे है। सास ससुर बूढ़ पुरनिया बुजुर्ग होई गए, अब बूढ़ा बहिनी लाखों लाखों गरियौबो करत ही, घिन्नी घिन्नी गारी। तो बहिनी हंसी खुशी हमरे सब कुल टहल कई लिया थे। और ना तो बात देखा बहिनो बिटिया आवा गवा सब रोज आई गए रहत है हमरे खिए। बहिनी, अपने सास ससुर के सेवा पानी करबू, उनका बनौबू खौबू दू रोटी, तो उनके रोवा तुमका आशीष है बहिनी, रोवा रोवा आशीष है, बहुत आशीर्वाद मिले, पुण्य मिलत है बहिनी। अब तू बहिनी वनका पतोह हऊ, वनका सेवा पानी करत हऊ, तो बिहान का तुहू बुढ़ाबू, तोहरो पतोह आए, उहो तो तोहार सेवा पानी करे। हाँ, तू केहे रहबू, पछवा तोहरो तो कीन जाए। अरे तू अपने सास ससुर का न करबू, तो तोहार पतोहिया भला तुमका तोहार कुछ करे? का जान ला बहिनी, जवन तू करबू, उहे बहिनी तुमका मिले, एका जान ला, उहे लौट के आवत है। अब बहिनी जान ला, इतनी उम्र में हम बहुत कुछ देख लिए हैं। बहिनी जौन करत बा ना, उ भगवान वही के आगे उतारत हैं। भौजी बहुत बढ़िया काम किहू, जान ला कि हमरे आँखी के आगे से पर्दा हटाई दिहू। अपने मनसेधू के साथे अब परदेस ना जाब भौजी, हम जाब वहीं अपने घरे रहब, अपने सास ससुर नंद का बनाउब खियाउब, सबका सेवा पानी करब अब। अच्छी, अब सही दिमाग लगायू। मनसेधू से जितने दूर रहबू बहिनी ना, उतने प्रेम बना रहे। और जैसे साथे रहे लागू बहिनी ना, तो रोज झगड़ा, रोज झगड़ा हुए। तो बहिनी तुम्हें देख के जरिहैं और तू उनका देख के जरबू। अच्छा भौजी, अब हम ना जाब उनके साथे भौजी, अब हम घर ही रहबे। अच्छा भौजी, ई बतावा, तू कौने काम ताई आए रहू? अरे मोरी मैया रे, ये हुए बहिनी, तब्बे हमार बुढ़िया हमका गरियावत है कि जहाँ जात वहीं भिराई जात हू। ए ये बहिनी, तोहरे अम्मा कहाँ हैं? अम्मा हमार खेते गई भौजी, कौनो काम से, अब्बे अउती होइहैं। अच्छा भौजी, बताओ तो ना कौन काम हुए, हम कई दिया करे लायक हुए हमका। अरे बहिनी, हमका चार दाना लावा चाहत रहा आज नाग देवता के चढ़ावे ताई। अरे भौजी, हमरा तो ढेर पुल्ले भुजा के धरे बाटे अम्मा। हे भौजी, अबे अम्मा हमार आए ना तो वो पूजवा करे जाए, कह देब कि तोहरा सबका संती रह जाए, अब वहीं ले ले जाओ रहिया मा। ठीक है बहिनी, तब तक हम जल्दी अपन पूजा पाठ के तैयारी करब, जल्दी पठाओ अपने माई का। बहिनी, गाँव भर के कुल मेहरारू इकट्ठे पूजा करत ही, तब निक लागत है। ठीक है भौजी, अब्बे अपने अम्मा के पठाई थे हम। पूजा पाठ में बहिनी जाला कुल घराना के मेहरारू इकट्ठा हुआ थी ना, कहाँ मनई इकट्ठा होए पावत है, और निक लागत बहिनी। आज त्योहार हुए, जाई फोन कइके अपने सास ससुर से बतलाई गई, अपने नंदियों से बतलाई गई, देखी पंचमी उंचमी मनावत है सब कि नाय। कह ये अपने बुढ़ऊ झलुआ उलुआ डाल दिए। हाँ, बिट्टी झूले उले बहिन बिटिया हुए। राखी वाखी बांध के बहिनी और चली जा अपने ससुरे। हाँ, अब ना रुकब नैहरे में हम। कहो हे जीजी, लउवा आने करे, लउवा लेके आओ। चला अम्मा बहिरिया सब ही। लावा, आवा, कुल इंतजाम होई गए। चला, अब राही मिल जाए। का हम बहिरियाई मोटका? हम तो बहिरियानी नहीं है। सब अपन दूध लोटा कुल ले लिया। हे अम्मा, वही खटहरिया में की चला। अब्बा जल्दी से पहुंच जावा जाए अपने सब। और रास्तवा पकड़ के चलबू चकोरटवा, तो बहुत बेर लागी जाए। अरे बहिनी, सब जनी बतकही छाटत हियउ, ई नाय सोचत हियउ कि नाग देवता के पूजा करे चलत ही, लावा एक आध ठो गौनइये गाई लेई। हमरे मोटकी बाटे, आपन मन कहे तो सारा दिन गाए, सारा दिन गौनई बजनी करती रहे, लेकिन जब पूजा पाठ के समय आए तब ही ना गाए एक्कौ। ए अम्मा, सही बताई ना, जे अगुआ रहत है ओका गावे के चाही, तब आगे तू ही हऊ, पहले तू ही शुरुआत करा। हाँ, हाँ, अम्मा, पहले तू शुरुआत करा, फिर जीजी कहिए, फिर एक एक सबके वसरी आए पारी पारा। भोला कनवई में डमरू बजावे सखी, रात भर जगावे सखी ना। भोला कनवई में डमरू बजावे सखी, रात भर जगावे सखी ना। जगावे सखी ना हो, जगावे सखी ना, भोला कनवई में डमरू बजावे सखी, रात भर जगावे सखी ना। जय हो नाग बाबा की। जय हो नाग बाबा की। का कही नाग बाबा, पूजा पाठ तो करे हमारे तिरखा नाई कहत बाटे, धान पिसान कुल सुखाई जात बाटे, और इंद्र भगवान बरसते ना है एक्कौ बून। कौने करे के तहार पूजा पाठ करी? हो कैसे कजरी गाई सावन के पखवारे माँ, बूंद पड़ई न दुआरे माँ ना। हो कजरी गाई कैसे सावन के पखवारे माँ, बूंद पड़ई न दुआरे माँ ना। कजरी गाई कैसे सावन के पखवारे माँ, बूंद पड़ई न दुआरे माँ ना। जल बिन खेती बारी चली जाती बा भारे माँ, बूंदी पड़ई न दुआरे माँ ना। जल बिन खेती बारी चली जाती बा भारे माँ, बूंदी पड़ई न दुआरे माँ ना। आवा आवा इंद्र भगवान, चमकई खेती और किसान। आवा आवा इंद्र भगवान, चमकई खेती और किसान। धनवा सुखती बाटे, बूंद पड़ई न दुआरे माँ, ताले और इनारे माँ ना। धनवा सुखत बाटे, बूंद पड़ई न दुआरे माँ, ताले और इनारे माँ ना। नाग देवता, तोहर पूजा पाठ सब गाँव के मेहरारू जुट के आ हई करे, काहे ना इंद्र देवता के मनौता के बरसै बरसै, तंची घास घूस चारों ओर होई जाए, खेती बाड़ी सब हरियाई जाए, नाले में पानी होई जाए, ताले इनारे में पानी होई जाए, चौआ चांगल का पिए खाए खरती। घास पाती होबे ना करे, तो हमार गैया का खाए? घासी वासी जब न मिले तब, तो जो गैया घसिए न पाए खाए का, तो दूधवा कहाँ से दे? और जो दूधवा न दे गैया, तो कहाँ से तुमका चढ़ाऊ भोलेनाथ नाग देवता? हाँ, नाग देवता, इंद्र भगवान की हमें सबके अर्जी पहुँचावा जल्दी। चला सब आपन आपन आँख मून ले जा, और नाग देवता का जौन बाटे सुमिरत जा सब, आपन आपन मिनती मनिहारी करत जा। अब नहीं चला सब आँख मूनत जा। बड़ा दिन होइगे, जिज्जी का हम पिटवाए नाय उनके बूढ़ा से। अब लागत बा कुछ तिकड़म लगावे के परे हमका। हाँ, आपन दिमाग लगाई और जिज्जी के ऐस कुछ करी कि जिज्जी के आज पंचमी जगाई दिए उनके बूढ़ा। जब तक जिज्जी के पंचमी न जागे, तब तक मजा ना आए बहिनी, ऐसे झूरे झार। या जिज्जी, जिज्जी हो, अखिया खोला। का हो झटकिलियो भतार काटो, अब बहिनी आँख मून के भगवान से मिनती मनिहारी करते हैं, पानी वानी बरसौते, दुनिया आनंद हुआ तो जुड़ाते सब, और तू पता ना का जिज्जी जिज्जी करे आई गो, का भवा? ये जिज्जी, तहर बूढ़ा तो मनौते जनावती हैं, तो तुमका कवन जरूरत मनावे जनावे का? अरे कहत है जिज्जी, आज पंचमी हुए जिज्जी, पंचमी। अरे तो हमहू का मालूम बा आज पंचमी हुए बहिनी, काम ठगोई कहत है। या नाही जिज्जी, आज का नियम हुए जिज्जी, आज के दिने झलुआ जरूर झूले का चाही, तबे पंचमी के त्योहार पूर्ण हुअत है। आई रे मोरी दैया, आई रे मोरे बापा, एका तो हम सोचबे ना किहन बहिनी, लेकिन तो बहिनी झलुआ तो नाय परा बा कहूँ, कहाँ झुलबे करब? अरे जिज्जी, वही पाछू टलवा के ओरिया परा बा जिज्जी, जवन बढ़िया झलुआ परा बा कि का बताई, पूरे गौवा के मेहरारू, बिटिहिनी, बेटहना, सब जाए जाए झूलत हैं। तो हम तो कहत है जिज्जी कि ऐसे बढ़िया मौका मिले ना जिज्जी, और जौन बात है, अब घरे जाबू तो टहली में भिराई जाबू, और तहार बूढ़ा पूजा पाठ करत हैं आँखी मूने, और चला अपने सब कल्ले में खसकी लेवा जाए जिज्जी, खसकी। और जिज्जी हो, बहुत बढ़िया झूला परा बा, और चला पेंग मार मार कजरी गाय गाय लहकावा जाए जिज्जी, और झूल ले आया आज। हाँ चटकीला बहिनी, बतिया तो तू सही कहत हऊ, कजरिया तो गाय गाय झुलवा झूले के हमरो मना कहत बाटे, लेकिन अब बे बूढ़ा हमार अखिया खोल देइहैं, जानी जइहैं, तब बा बहिनी लाख लाख गारी देइहैं। ए जी गारी देइहैं, गारी तो देइहैं, सुन लियो कौन तोरे चपकी जाए, कम से कम झलुआ तो झूले के पाई जाबू। हाँ तो चली बहिनी, ललकी दखिनाई के लैली, हम अकेले थोड़ा मजा आए हमका झूले में। हाँ जीजी, ले आ कुल का ले आ, अपने बूढ़ा के पूजा पाठ करे दे। जीजी, जब तक तोरे बूढ़ा ना पूजा पाठ कइके मिनती मनिहारी कइके आँख खोलिहे, तब तक अपने सब आई जावा जाए झूली झूली। बूढ़ा के पता ही न चले जीजी। पूरा हो चटकीला बहिनी, तब तक अपने सब आई जावा जाए झूली के, बूढ़ा के ना पता चले। अब और का जीजी? ए जीजी, ऐसे झूले झाल झुलुआ झूली है वो, गौनइया नहीं गावा, बढ़िया कजरी अजरी लहकावा, तब तो मालूम चले कि जीजी झलुआ झूले आ हैं। सही कहा तो चटकीला बहिनी, आज नाग पंचमी हुआ, तो जब झूलही आया है, तो काहे न बढ़िया गौनइयो नहीं गाय के झूली। धनिया कसिउ कमर कर धनिया, हँसी के जनवा मार लियो ना। धनिया कसिउ कमर कर धनिया, हँसी के जनवा मार लियो ना। हमसे कहियो कि बाग में मिलबे, हमसे कहियो कि बाग में मिलबे, हमका बगिया, बगिया भरमावलियो, हँसी के जनवा मारलियो ना। हमके बगिया, बगिया भरमावलियो, हँसी के जनवा मारलियो ना। धनिया कसिउ कमर कर धनिया, हँसी के जनवा मारलियो ना। धनिया कसिउ कमर कर धनिया, हँसी के जनवा मारलियो ना। कहाँ चली गई कुल मिला, एक्को मिला देखाती ना है, नागो बाबा के थनवा ना है। और रहियो में हेरत आवत है, नाई देखानी, घरहू में ना है। कहाँ चली गई तीन का तीन? का कहा काकी? केहू के हेरत हऊ का? बताई चटकिलिया, हमार जीव बड़ा गाढ़े में पड़ गए बाटे। हमार तीन का तीनों पतोहिया पता नाई कहाँ चली गई। गए रहन सब जनी नाग पंचमी का पूजा करे। हम अब आँखी मूने बैठ पाठ करत हई, पतोहिया हमार गायब होई गई, न जानी कहाँ चली गई। अचानक में हमार पतोहिया बहिनी कहाँ चली गई? हमका तो बहुत घबराहट होत बा कि कहाँ गई हमार तीनों पतोहिया बहिनी। पूजवा करत में अलुअप होई गई, लागत बा अलुअप। ए काकी, तू अन्ना सही न परेशान होत हऊ। हम तो देखेन तहार तीनों पतोहिया वही पच्छू तलवा में जवन झलुआ परब झलुआ, वही खूब कजरी लहकाए लहकाए तीनों जनी झलुआ झूलत हई। झलुआ झूलत हई। बहिनी कुल मिला हमरे सथवा त पूजा करई गए रही। अरे बाप रे दादा, हिया हमार जीव लुहुर लुहुर करेला कि मार तीन का तीनों पतोहियन का का भवा। काकी, उ कजरी लहकाए हई, तीनों जनी उ कजरी लहकाए हई कि का बताई। ये पूजा छोड़ के उनके तीनों जनी झलुआ झूले पहुंची गई। गई। भले बताए, अब चली उनके माई लोगन के तीनों जनी के हम आज भद्दरा उतारित है। तीनों जनी के हम संघरी लइके गए हैं पूजा पाठ करे नाग भगवान का, नाग देवता का। तीनों जनी लप से गायब होइ गई। हेरत हेरत हमार गोड़ क पसीना मूड़े आइ गए कि कहाँ गई पतोहिया। पूरा गाँव में बहिनी हम हेरी डारेन। ठीक है बहिनी, उतरा तू जा, हाँ जाई थोड़ा नानी लोगन का बताइत है। चला बहिनी, हमार काम तो होइ गवा, अब बूढ़ा जात ही, देखा का करत ही। हाँ तो तीनों देवरान जेठान तो भद्दर है बा, भद्दर है। लेकिन बहिनी हमसे का लेला रे बा, हमका तो मजा मिले मजा। चला बहिनी देखा जाए का होत बा। कलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जाबै ना। झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जाबै ना। आज मारी तो जाबै करबू तीन का तीनों जनी। अब मरते यहाँ से लइके चलो तीनों जनी का, जौने पूरा गाँव देस सब देख ले टोला मोहल्ला। ए मोटकी ललकी दखिनाही, ले, ले। चला, ले नानी लोगा। कटार काटो नहीं तो हमरे आँखियों धूर झोंक के आ है सब जनी झुलुआ झूले झुलुआ। ई ना चले घुघरी उघरी तल के हमका दिए चाह पानी करी। सबेरे से बासी मुँह बैठी है। आ, झूला झलुआ, और झूला झलुआ, और झूला जाबो। ले बहिनी, बड़के जिज्जी का, ललकी का दखिनाही का पंचमी तो आज जागी गई, जागी। खाना ना पीना है, चाह ना दाना सबेरे से। हमार जो खपरी परा बा कि हमार तीनों पतोहिया कहाँ लोप होई गई। तीनों पतोह आए के कजरी गावत है, कजरी झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जाबै ना। ले, यही कूट देहन तोहरे तीनों जनी का। बताओ, आँख मुने नाग देवता के मनावत है कि हमार दुख दर्द सब दूर करे पूरे दुनिया के। अरे भतार काटे, हियाँ आई के कजरी गावत है, कजरी, लगावा कजरी। जाग के पंचमी तोहरे सबका आज। इतना सोच रही तू, त्योहार गिरे, ना मारी, ना गांसी, ना गरियाई इनके सबका। लेकिन इन्ने भतार काटे, ऐसा काम कइ दिया थी, ऐसा कांड कइ दिया थी कि बिना मारे हाइसिये ना होत, बिना इनके सबका कूटिए।